जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी खबरन के साथ। आज के प्रमुख खबर कुछ यह प्रकार से है। यूपी के कोर्ट कांग्रेस सांसद रणदीप सुरजेवाला के खिलाफ जारी किहे बा गैर जमानती वारंट। एनईईटी पीजी 2023 के रिजल्ट रिकॉर्ड 9 दिन में भय घोषित, जारी भय बा कट ऑफ स्कोर। दुनिया के शीर्ष 50 प्रदूषित शहरन में भारत के 39 शहर हैं शामिल। नोकिया के सीईओ प्रधानमंत्री मोदी से मुलाकात के बाद शेयर किहे हैं तस्वीर, प्रधानमंत्री देहन प्रतिक्रिया। 10,000 और कर्मचारियन की छंटनी करे फेसबुक के पेरेंट कंपनी मेटा। न्यूजीलैंड श्रीलंका का आखिरी गेंद पे हराए के विश्व टेस्ट चैंपियनशिप के फाइनल में भारत पहुंच गए। 2018 से 2022 तक सर्वाधिक हथियार आयात करे वाले देशन की सूची जारी, सबसे ऊपर बा भारत। रूस जेल में बंद महिला कैदियन के यूक्रेन में लड़े बिना भेजे बा, अइसन कहे बा यूक्रेन। रिहाना हमें बुलाइन और तारीफ कीन, अइसन कहे हैं गायिका से मुलाकात के लेके नाटू नाटू के सिंगर राहुल। कंफर्टेबल हो बोरिंग है, शाहरुख के हॉलीवुड काहे जाई, यहाँ कंफर्टेबल है पे प्रियंका चोपड़ा का अइसन बयान आए बा। प्रमुख खबरन के एक बार ध्यान से, गंभीरता से, विस्तार से समझा जाए। वाराणसी, उत्तर प्रदेश के एक अदालत कांग्रेस के राज्यसभा सांसद रणदीप सिंह सुरजेवाला के खिलाफ गैर जमानती वारंट जारी किहे बा। दरअसल जिला मुख्यालय पे चक्का जाम करे और सरकारी संपत्तिन के नुकसान पहुंचावे के 22 साल पुराना मामला के तारीख पे हाजिर न होए पे कोर्ट की कार्रवाई किहे बा और ओकर पत्रावली अलग कर दिहे बा। एनईईटी पीजी 2023 के रिजल्ट मंगलवार के जारी होइक बा। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया बताएन कि रिजल्ट रिकॉर्ड 9 दिन में घोषित कर उठा। कट ऑफ स्कोर सामान्य वर्ग और ईडब्ल्यूएस बिना 800 में से 291, जबकि सामान्य, पीडब्ल्यूबीडी बिना 274, एससी, एसटी, ओबीसी बिना 257 बा। एनईईटी पीजी 2022 के रिजल्ट 10 दिन में घोषित भा बा। स्विस संगठन आईक्यूएयर जारी किहे बा वर्ल्ड एयर क्वालिटी रिपोर्ट 2022, जेहमा दुनिया के शीर्ष 50 प्रदूषित शहरन में 39 भारतीय शहर शामिल हैं। यह रिपोर्ट के अनुसार शीर्ष 20 प्रदूषित शहर में राजस्थान के भिवाड़ी, दिल्ली, दरभंगा, बिहार के अशोकपुर, उत्तर प्रदेश से गाजियाबाद, हरियाणा के धारूहेड़ा शामिल बा। सबसे ऊपर यह सूची में पाकिस्तान के लाहौर और ओकरे बाद चीन के होटान शहर है। नोकिया के सीईओ पेका लुंडमार्क सोमवार के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मुलाकात किहेन। तस्वीर ट्विटर पर शेयर करत कहीं लिखेन कि यह मुलाकात में भारत के 5G यात्रा बिना नोकिया के योगदान के लेके चर्चा भय। प्रधानमंत्री प्रतिक्रिया देत हुए लिखेन कि सार्थक मुलाकात में प्रौद्योगिकी से जुड़ी पहलू और समाज कल्याण में एकरे इस्तेमाल के लेके अच्छी बातचीत भय। फेसबुक के पेरेंट कंपनी मेटा नवंबर 2022 में 11,000 कर्मचारियन की छंटनी के बाद मंगलवार के करीब 10,000 और कर्मचारियन के नौकरी से निकाले घोषणा किहे बा। मेटा के सीईओ मार्क जकरबर्ग कहेन कि खाली पड़ा 5,000 पद पे भी नियुक्ति नाय कइ जाए। उनकर कहना यह है कि काफी मुश्किल बा, लेकिन और कोनो रास्ता नाय बा। क्राइस्ट चर्च में पहले टेस्ट में न्यूजीलैंड मैच के आखिरी गेंद पर श्रीलंका के 2 विकेट से हराए देहस, जेकरे बाद भारत विश्व टेस्ट चैंपियनशिप के फाइनल में क्वालिफाई कर गए बा। भारत 7 जून के the Oval London में डब्ल्यूटीसी के फाइनल में ऑस्ट्रेलिया से भिड़े। डब्ल्यूटीसी के पहले संस्करण में भारत उपविजेता रहा बा। Stockholm international piece research institute के रिपोर्ट के अनुसार 2018 से 2022 की अवधि में हथियार के आयात के मामला में भारत सबसे ऊपर रहा बा। यह दौरान शीर्ष 10 देशन के लिस्ट में सऊदी अरब, कतर, ऑस्ट्रेलिया, चीन, मिस्र, दक्षिण कोरिया, पाकिस्तान, जापान और अमेरिका शामिल हैं। बकौल रिपोर्ट, विश्व में हथियार के कुल आयात में भारत की हिस्सेदारी 11% रही बा। यूक्रेन के सेना कहेस कि रूस जेल में बंद महिला कैदिन की यूक्रेन में लड़े बिना भेजे बा। यूक्रेन कहेस कि युद्ध में भारी नुकसान के कारण रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन लड़ाकन के आपूर्ति बिना वैकल्पिक रास्ता निकालत अहाँ। यूक्रेनी सेना के अनुसार महिला कैदिन के एक ट्रेन से यूक्रेन लाए गए बा। नाटू नाटू के गायक राहुल सिपलीगंज ग्रैमी पुरस्कार विजेता गायिका रिहाना से ऑस्कर समारोह के दौरान मुलाकात करे के तस्वीर सोशल मीडिया पर शेयर केहन। वह लिखेन, "आपके विनम्रता देख के हैरान हई, आप जमीन से जुड़ी इंसान हई। हमें बुलाए के, हमरे परफॉर्मेंस के तारीफ कई के, ऑस्कर जीते बिना बधाई देहे बिना आपके बहुत बहुत धन्यवाद।" अभिनेत्री प्रियंका चोपड़ा सिटाडेल के प्रमोशन के दौरान एक्टर शाहरुख खान के बयान कि हॉलीवुड काहे जाई, हम हियाँ कंफर्टेबल हई पे प्रतिक्रिया देहिन। वह कहिन, "कंफर्टेबल होब हमरे लिए बोरिंग है। हम घमंडी नाय हई, विश्वास से भरी हई। कौनो देश में जाए पे पहिले जौन सफलता मिली बा, ओकर कौनो बोझ हम अपने ऊपर नाय रखित। हमें काम पसंद बा, हम उ काम अपने स्तर पे करीत।" ऐसन बयान है प्रियंका चोपड़ा के। आज के प्रमुख खबर यह प्रकार से रही। बहुत बहुत धन्यवाद। आपन और अपनन के ख्याल रखें। अगर हमारी न्यूज, हमारी बाइट आपके पसंद आए हो तो एक अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। एक बार पुनः आप सबके बहुत बहुत धन्यवाद।